हाँ मम्मी, का भवा, फोन करे रहू का? अब का बताई, कैसे कैसे हमार दिन गुजरता। ई त समझ तोहार बिटिया है, इही के नाते सहि सुन के रह लेत ही, नहीं त हमरे घरे अइसन अइसन कांड होता ना, जनबू तो दाँते तरे उँगरी दबाइ लेबू। अरे अब तोहे का बताई, एखे हमरे ननद बाटइ, हमका सभे के जिए नाय देत बाटइ। लागत बा कि भइयो बपवा के नकुरवा कटाइन के माने। अरे कहत रही कि हम फलाने के बेटउवा से प्यार करित है। इतना सुनते तो बूढ़ा के हमरे हार्ट अटैक आइ गए। ये बुढ़िया बेचारी अबे तक खटिया पे से उठिन नाय पावता। तब इतना सुनते हमरे जने कहे, "लई आवा गड़ासा, मुड़िया काट के इनकर बहाई देई। अइसन बहिनी के बिना बहिनी के रहू।" त हम मना करे, हम कहे, "जाए दे, गाँव देश का कहे, बियाह कइ के खेद दे, जितना बउरई बे कुल उनकर झर जाए।" तौ जब से सुने है तब से हमरे पेटे खाना नाय उतरता। और ननद, ओ मैडम अपने भतारे से समोसा मंगाई मंगाई चापत हईन, उनका लाजइ शरम नाय न, कुल धोए के पी ले गई हईन। अइसन प्यार के ना कंडी के आगी धई दे, सोलक के जर जाए। मना तो यही कहत ना, मारी इतना लाते मुक्का मारी, उनका थुथुनवई कूची नाई। अगवा के दतवई दू ठे टूट जाए, जौने ही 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 करई लाए न रहई हो। वही ही ही अबो पे तो मरत है। दुआरे चाहे जवन लवंडा आई जाई, देखते ही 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 करे चालू होइ जाए। का करबू, बूढ़ा हमार एकदम सीधी गाय हईन, पहिले से लगाम लगाए होतिन तो सही रहतिन। अब परबल भई हईन अब। तब जाए भोगई अपने मन के करे हईन त। हमहू कहे भौजाई है, वहाँ ढेर बोलब त नेवर लागे। इही के नाते हमहू चुप रहे। अब इहे भाई बाप के आगे देखा, नकुरा कटावत हईन। अरे पूछा जिन मम्मी, का बताई, अबे इहे 12 तारीख आए तब जाए के ओ माई 18 साल के होइहीं। अबे 18 साल के नाई भइन, इनकरे जवानी में आग लाग बा। मना कहा त दुई बाल्टी पानी चुरई के नाई देई, जितना आग लगी जवनिया में कुल जरि जाए। भाई बापे के आगे लाज शरम धोए के कुल एकदम पी लई गई हईन। हमहू एक बिटिया रहे, बियाह होइ गवा, कबहू भाई बापे के आगे मुँह नाई खोले। और एक हेउ हईन, एकदम मार ला जीव बियाए ले हईन, कसम से बतावत ही। अब बूढ़ा परी हईन खटिया पे, हार्ट अटैक आइ गया रहा, जना कैसे बचिन, नहीं तो निपुरिन जातिन। बुढ़ऊ हमार एकदम सीधा हन। अरे इनका त लाज शरम नाई लागत बाटे कि महतारी एखे बाटे पड़ी बाटे खटिया पे, अपना मंगाए मंगाए छोला समोसा चापत हईन। कौनो बिटिया अइसन होइहीं? चार दिना के प्यारे खातिर अपने माई के भुलाई गईन। हाँ त का करब, ढेर जियरा उबिवइहीं न त बियाह कइके खेदिन आउब। हाँ त का करबै, लेकिन तब भाई बाप ये नैहर त कुछ न रह जाए उनकर, यहीं से कुल नाता रिश्ता खतम। ढेर बलबलान हइन न हो, भुलाई जइहीं तब आपन नैहर। हाँ त पूछे गाँव समाज सब का कहे, इही मुँह पे थूके कि नाय हमरे सह के? कतौ मुँह देखावे लाए छोड़े हइन भाई बापे के? नाही मम्मी, अब हमका सब बिदाओ, एकदम मर चुकी हइन। अब से हमहू एक हमरे ननद रही, हमरो शौक रहा कि ननद के बियाह करब धूमधाम से, एकदम बारात आए, ई ऊ, मारिन कुली पे पानी फेर दिहिन, चौपट कइ दिहिन सपना ही हमार। तब हम कहे पढ़ लिख लेइहीं, बीए उए पास होइ जइहीं, सिलाई उलाई सिखाई देबै, तब जाके बढ़िया से बियाह कइ देबै, अच्छे से जहाँ जइहीं सुखी रहिहीं, अपने हाथे गोड़े रहिहीं। ए, अबहीं बलबलान हइन, अबहीं 18 साल के उमर नाई भवा। भतार चाहे बौरान हइन भतारे बिदा। त ढेर बौरही त का करब, कइ के खेदवाइन देबै। हाँ, हमरे सब बिदा मर गई रहिहीं ये। चोरी से जाब वही मंदिली में कइ देब जेका कइहीं, ओकरे बाद कबहूँ ये अगर अइहीं न त घरे के दरवाजा उनका बिदा हमेशा बंद रहे। अरे सासू हमारे बेचारे के परवई से बोली ना निकरता। ससुर हमार बम्बई हन, भागा भागा आवत हन ओनहू। तब बूढ़ा के बहुत हार्ट अटैक आइ रहा, उलर गए हन, बोलिए ना पावत हइन। ए भागई पराई जहर खाए बिना तैयार हइन दुल्हा बिदा। माई बाबू बिना कौनो माया ही नाई ना इनका। कुल मोह माया त्याग दे हइन। चार दिना के लवंडा पाई गई हइन, अब माई बाबू कुछ नाई हन। चला मम्मी, तोहसे बाद में बतियाबै, घरे के सिचुएशन अबै बड़ा खराब बा, अउ फोन ओन जिन करू, नहीं त कहीं अब ये घरे यही हाल बाटे, माई से बतियात हईन। उ त जना छते प आइ रहे, कपड़ा उपड़ा उतारत, हम कहे रची लगाई ले, तोहार फोन आइ रहा। चला जैसन होए बताउब, अब इनका खेदब। चली जइहीं, हमरो जीव छूटे। मनसेधू हमार सुतारे खाना नाई खाए पावता। चला ठीक बा, रखत हई, घामे में हई, मारे गरमता। चलत हई, आए रहे कपड़ा उतारे। हाँ, ठीक बा।